बहिनी, दाल चावल बीन के धर दे चले, और नहीं संझक बनइबे, अगर बीनो ना तो खाए लागो तो गिट्टी मिलती है, तो मर्दे बहुत गुस्साते हैं। और ई छोटकी मझली है, उ तो कबहू गिट्टी देखते ही नहीं है, ऐसे दाल चावल बना देती हैं, और ओके बाद जब खात हैं आदमी तो गुस्साते हैं। का बात है मझिला छोटका, आज बहुत जल्दी भुखाई गयो? बड़कई जिज्जी, आज कढ़ी चावल बना रहे, तो सुबह तो खइबे किहेन और दोबारा मन करे फिर खाए ले और, तो वह हम कहेन ले लाओ खाइन ले। बड़कई जिज्जी, खाओ तो तुम्हरे खातिर कढ़ी चावल रोटी निकाल ले, खा लियो। नहीं छोटका, अब हम ना खाबे, खाली दुइन टाइम खाई थे सुबह शाम, नहीं खाई थे तो देखो तनी देही फूली है, जो और खाए लागबे तो बैठी न पइबे। ऐसे इतना वजन कम करे खातिर तमाम दुनिया भर की एक्सरसाइज करी थे, योगा करी थे, तबहू वेट कम नहीं होते है, तो का करी? वह से का करी, खाना दुइन टाइम खाई थे, ज्यादा नहीं खाई थे। अरे तुम्हार सबकी हमार कहाँ लौनिया लागी, तुम सब है हो दुबरी पतरी, तो तुम दुई दाँव खा लिया हो, वहू हजम हो जाई, तीन दाँव खा लिया हो, वहू हजम हो जाई। अरे बड़की जिज्जी, थोड़ा बहुत खायो पिए के चाहिए, अब शरीर खातिर का खावे न जाए, भूखन मर जाए, कोई अच्छी चीज बनत है तो का खा लिए चाहिए। ऐसे देखत हो छोटका, तुम्हार जेठ जी कत्ता हमका ताना मारा करत ही मोटकी मोटकी कही के, तो का करी, वह सोचित है थोड़ा दुबराए जी। अरे बड़की जिज्जी, जेठ जी की तो आदत आया है, उनकी बातन पर ना जावा करो, वे कही है तो का तुम खइहो ना? अरे पता नहीं केका फोन आए गवा, देखी। हेलो। हाँ बिटिया, मोटकी बोलत हो? हाँ अम्मा, का होइगा, काहे रोवत हो? का करी बिटिया, हमरे घर मा आग न आग परेशानी लागिन रहत है। का करी, कबहू सुकून हमरे घर मा नहीं रहत है। अरे अम्मा, पूरी बात बताओ तो, हमार करेज बहुत धकधकाते है, हमार बीपी हाई हो जाते है। का बात बड़की जिज्जी, कुछ मइके में कोई दिक्कत होइगा का? अरे का बताई तुमसे छोटका, अम्मा के फोन आही, मार परेशान है, कुछ बतौते ही नहीं का होइगा। अम्मा, ओ अम्मा, अरे पूरी बात तो बताओ। चोट लाग गए? कैसे चोट लाग गए अम्मा? का बताई बिटिया, जनते तो हई नहीं हो कि जाड़े के मौसम है ऐसे ही, तो वह लकड़ी वकड़ी काटे गए रहे कहूँ और टूट गवा, बेटो हाथ से छूट गवा और लाग गवा तो चोटाई गए बहुत। सब जने अब्बे उनका अस्पताल लेके गए हैं। का बताई बिटिया, एक न एक ग्रहण हमरे घर मा लागे रहत है। ठीक है अम्मा, तुम परेशान न हो, हम अब्बे आइत है, यह लग्गे आइत है बप्पा के देखे। ठीक अम्मा, फोन रखित है। ए छोटका, हम का बताई, अब हम न रुकबे, हमार बप्पा बहुत चोटाए गवा है। हम जाइत अपने बप्पा के देखे आई जाए, तुम खाना पानी सब देख लिहो, हम जाइत है सासू अम्मा से नहीं बात कर ले जाए और बता दे जाए कि बप्पा हमार बहुत चोटाए गए हैं, हम जाइबे जरूर देखे, हम जा रहे हैं। तुम बड़की जिज्जी टेंशन न लियो, टेंशन फ्री होके जाओ, हम पंजे हियाँ खाना पानी सब देख लेब। चले छोटका, तैयारी करी, चले जाई, वो बड़कवो घर मा नहीं है, कैसे जइबा, ऑटो ऑटो जाए परी। अरे बड़का जिज्जी, तुम चिंता काहे करते, तमाम ऑटो चलती हैं, सब मिल जइहैं हुआँ, दिनों है कोई रात नहीं है। कहाँ तैयारी बनाए हो बुआ होरी जाए के रे? अरे बुढ़ंचा, तनिक बात वात सुन लीन करो, तब नर्रावा करो, तुरंते नर्राए लगती हो। अच्छा हुआ सासू अम्मा तुम आए गयो, हमका नैहरे जाए के इजाजत दे देते हो। काहे रे मोटकी, काहे? नैहरे में का रखा है? कोनो बारात आई है का? जब होत है तब मुँह उठा के नैहरे जाए के तैयारी कर देते हो। तुम्हरे ससुराल में कोई काम धाम नहीं है का? अरे सासू अम्मा, हमार बात तो सुन लियो पहले। बप्पा हमार लकड़ी चीरत रहे तो कुल्हरी लाग गए है, चोटा गए हैं तो अस्पताल में भर्ती है, वह देखे जवैया हन। अरे मोटका, यह बात पहले काहे नहीं तुम बता देहे रहो कि समधी जी के चोट लाग गई है? हम का मना कहे हैं, जाओ देख आओ जाए। जा, अच्छा जाओ अब, लेकिन वो बेटवा तो नहीं है घर में, कैसे जइहो? सासू अम्मा, तुम एकी टेंशन ना लियो, हम जाए थे कपड़ा पहन ले, बैग ले आई जाए और रोड पर खड़े होइबे, ऑटो निकरिहै, ऑटो में बैठ ले, अब चले जाब। जा मोटकी, अच्छा तुम अब हियाँ टेंशन न लेहो, अब तुम हियाँ छोटकी मंझली है नहीं है, सब हियाँ क्या संभाल लेहैं खाना पानी। अब जब तक तुम्हार बप्पा न ठिका जइहैं, तब तक तुम ना आयो। अब हियाँ टेंशन न लेहो, अब हियाँ सब खेती काम होई गवा है, अब इस समय कोई काम नहीं है। जब समधी जी ठिका जइहैं, तब आयो, ठीक? चलो जाओ, तैयारी करो, हम किराया उराया दे दी तुमका पैसा कुछ। अरे सासू अम्मा, तुम किराया पैसा रहे दियो, दिए के हैं हमरे पास है। अब मोटकी चली गई है, अब तुम दोनों जनी जाओ, अपन अपन काम कर लियो जाए। एक जनी हरहा गोरुन का कर लियो, एक जनी खाना पानी कर लियो काम, और सलाह से काम कीन करो, लेकिन तुम पंजे तो तुरंते लड़ाई में यहाँ जुट जाती हो। मोटकी रहत है तो ओका ज्यादा कहे नहीं परत है, वह सब काम कर डारत है। अब तुम पंजे आराम से काम करो, लड़ाई खाई ना ज्यादा करो। ठीक है बूढ़ा, तुम टेंशन ही की ना लियो। बड़कई जिज्जी रहती हैं तो काम कर लेती हैं तो थोड़ा ढील ढाल हो जाती है। अब वही नहीं है तो जिम्मेदारी तो हमरे दोनों जने के ऊपर है, तो काम तो करबे करब। ठीक है, हम जाइत है बैठे दुआरे। अरे दीदी, हम का कहित रहे कि चलो अम्मा से नहीं बता दीन जाए कि हम लोग आ रहे हैं। बताओ चाहे ना बताओ, हम तो सोची रहे सरप्राइज दे दीन जाए, तबहिन ठीक है। उन्हें जान जइहैं भौजाई, चली जइहैं मइके, तो जइबे तो हमहिन सबका बनावे खाए परी अपने हाथे। अरे ठंडी में काम धंधा से नहीं बचे खातिर तो हम सब कोई जाइत है अपने नैहरे। या बात सही कहो दीदी, बिल्कुल सही कहो तुम। पता लाग जाई उनका तो फिर चली जइहें नैहरे, तो काम धंधा में तुमका सबका करे परे। हाँ बहिनी, देखो हम सब कोई जा रहे हैं नैहरे अपने, जाड़े में यहाँ को रहा ससुराल में, यहाँ सुबेरे नहाओ, सुबेरे बर्तन चौका करो, खाना बनाओ, इसे बचे खातिर चले जाए नैहरे, बढ़िया आराम से जाड़े भर रही वहाँ तब आइब। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। दीदी हो, अम्मा से बता दे का कि हम सब कोई पहुँचे वाले हैं? का करियो बताए कहीं, चलो अचानक पहुँच जावा जाई, अम्मा सरप्राइज हो जाई। हमार लड़का बच्चा सब तैयार है कि नहीं तैयार है? हाँ दीदी, तैयार हैं, सब तैयार हैं, तुम्हारे तैयार हैं? हाँ, हमहू तैयार हैं ना, कोनो कपड़ा लत्ता ज्यादा पहनावे नहीं रहा, पैंट बुशर्ट पहनावे रहे, पहना दे हैं ना, हुआँ चलबे भैया से कहबे, कह देबे पैंट बुशर्ट हमरे लड़कन का स्वेटर उटर लियो। चलो ठीक है दीदी, फिर चला जाए, बैग वैग उठाओ, चलो लड़का बच्चन को बुला ले, चला जाए। ललकी जेठानी, का कीन जाए, आज का बनी खाना में यहाँ? कुछ समझ में नहीं आवत। सुबेरे से काम करत करत आज तो सब गोड़ हाथ जड़ाए गए हैं बहुत। आज पता चला है कि बड़कई जिज्जी कत्ता काम करती रहे, चली गई है तो उनकी आज कमी बहुत खलती है। और तीता ना रहे तो थोड़ा थोड़ा काम कर लेती रहे तो नहीं पता चलत रहे। आज पूरा काम परा है तो पता चलत कतनी मेहनत रहत काम करन। यह बात तो तुम्हार छोटका सही है। हम का सोचित रहा कि खिचड़ी बना लीन जाए और धनिया टमाटर की चटनी पीस लीन जाए, मजा आए जाए खाए। जिज्जी, खिचड़ी तो बना लेती, लेकिन बूढ़ा से पूछो, बूढ़ा खइहैं? वे तो सोचिहैं दाल चावल रोटी सब्जी सब कुछ होए तो वे खइहैं वो भला? उनसे नहीं मतलब है, चाहे काम करत करत जड़ा जाओ, चाहे हाथ गोड़ सब ऐंठी जाए, उनका खाना चाहिए, सब प्रकार का तो चाहिए। देखो बुआ होरी, बैठी बढ़िया आगी बारे ताप रही हैं, जैसे लागत कोई काम धाम नहीं करत है, टेंशन फ्री बैठी हैं। हमार बड़कई पतोहिया रहे तो सब काम कई डारत रहे, उके बीच में हमका बोले नहीं परत रहे कुछ। ई है बुआ कि इनका हर एक काम के लिए बार बार हुरियावे परत है। का बात, आगी बारे दोनों जनी ताप रही हो, खाना वाना नहीं बनी का? कोई और वही बनावे? कहत रहे बूढ़ा आज खिचड़ी बनाई, खा लिया हो। आज काम थोड़ा ज्यादा परि गवा है, नंदे गोबर का आयन है, हरेरी पतेरी काटेन बनाए हैं, तो एक जाड़े के महीना है तो जड़ाए गए बहुत, तो हिम्मत नहीं परत खाना बनावे के। खिचड़ी खाओ तो बना ले, और दूध दही होइए है, वही साथे खा लीन जे, आज दिन काम चल जाई। अरे दादा रे दादा, ई का देखो घूंघटहिया का, अब हमार पतोह चली गई तो या हमका खिचड़ी खवावे लगा लगाइसे है, अब हमका खिचड़ी खवाई। अबहीं तक हमार बड़कैया पतोह रहा तो वह रोज सब्जी रोटी दाल चावल सब कुछ बनावत रहा है। अब वह चली गई है, या का दिन में इनका नानी याद आ गई है, सब जड़ानी जाती हैं। अभी हमका खिचड़ी खवाइहैं, खिचड़ी। ऐसी सुनो घूंघटा हो, प्रभावती नाव है हमार, प्रभावती, प्रभावती भूखन मर लिया है लेकिन खिचड़ी न खइहैं। अबहीं तक पतोहिया रहे तो सब काम धंधा कीन कर रहे, जुलुकवा लुकवा भाग जाती रहे। अब नहीं है तो अब नानी उनका याद आवत है। तो का करी बूढ़ा, बड़की जिज्जी रहे तो तीन जनी रहन तो मिल बाटे काम कर लेत रहे थोड़ा थोड़ा सब कोई। अब वो चली गई हैं तो अब एक जने काम बढ़ी नहीं गवा है तो देर लगबे करी सब काम में। बड़की जिज्जी, काम अब हमका दोनों जनिन का करे परत ही है तो थक जाइत है। वह सोचित रहा आज खिचड़ी बना ले तो खिचड़ी खा लीन जाए। बड़की जिज्जी तो खूब माठा सुबेरे बना के धरिन गई हैं, वह वाला ताजा ताजा है बढ़िया माठा, वही साथे खा लीन जाए खिचड़ी। प्रभावती खिचड़ी खिचड़ा ना खइहैं, खिचड़ी खिचड़ा बना ना धरे, दाल चावल रोटी सब्जी बनाओ तब खाइब। चली गई पतोहिया हमारी, आ कई दिन मा थकी गई हैं, अब कहती हैं खिचड़ी बना के धर दे। अम्मा, ओ अम्मा। बिटिया, आइ गयो? हम तुम्हार राहें देखी थी, आए कब से बैठे। अम्मा, दो चार महीना होइ गई रहे, तब से मुलाकात नहीं भई रहे, तो हम सोचन जाइत है तो मुलाकात को अइबे सबकी। और अम्मा, भौजी होरी सब ठीक हैं? हाँ, ठीक है, ठीक है ना होइहैं, उधर सब खड़ी तो हैं पीछे। और बड़की पतोहिया गई है, समधी जी के चोट लागे है गोड़े में, यहाँ वह अस्पताल में भर्ती है, तो देखे खातिर गई है नैहरे पने। अरे अम्मा, कोई बात नहीं, दीदी भौजी तो हइये हैं। अब नहीं तो तब बना जिज्जी, एक तो वैसे इतना काम करिके हालत खराब होइ गई रहे, अति थकावट लाग रहे, और अब बताओ ई सब आइ गई और मुसीबत लेके। हाँ छोटका, यह बात तो सही आही, बड़की जिज्जी नहीं है, अब तो और ज्यादा काम करे पड़ी तो और हालत खराब रही। हमका लागत है लड़का बच्चा लाई नहीं है साथे अपने, काहे से कि एको देखात नहीं है, अकेले नहीं है। हाँ छोटका, देखात तो हमहू को नहीं है। भौजी नमस्ते। ओ बिटिया, नाते होते इनका नहीं लेके आए हो, अकेले ना हो का? नहीं अम्मा, अकेले का, आवत हैं, पीछे आवत हैं, सबका लेके आए हैं। अरे उधर नाती आए तो गए हमारे। नानी नमस्ते, मामी नमस्ते। नानी नमस्ते, मामी नमस्ते। चलो बिटिया अंदर बैठो, चले। चलो अम्मा, भौजी हमसे तनी कुछ चटपटा बनवाओ, चले तो फिर खावा जाए। चलत चलत बहुत भुखाए गए। काहे से नहीं कि अम्मा सुबेरे कुछ बना पाए नहीं, आवक रहे ना तो जल्दी जल्दी में चाय नाश्ता करके चले आए सब कोई। हम सोचन जाइत है मइके अपने अम्मा खिया तो भौजाई बना के तो देबे करिहैं, यही सौन नहीं बनाएन खान चले आएन। अब जाओ दोनों जनी दाल चावल बना लियो जाए, आलू परवल की सब्जी बना लियो, रोटी सेक लियो। बिटिया नाती हमारा आए हैं तो सब खइहैं। बनावक तो है नहीं है बूढ़ा, ना बनाई तो जाइब कहाँ, फरमाइश लगाए हो तो बनाइब है नहीं। चलो रे, चलो छोटका, बनावा जाए। ये सब पूरी फोर्स लइके आ जाती हैं तो देख के हमार जू जर जाते हैं इतनी ठंडी में। चलो बिटिया, अंदर बैठो चले, चलो नाती पोता, बैठो चले अंदर। अब अम्मा, हम आ गए हम सब कोई, अब ठंडी भर रही के तब जाइब, अब जाइब ना हुआँ, सुबेरे सुबेरे काम करे पड़त है बहुत, तो जू कचुआ जाते हैं। हाँ, रह लियो बिटिया, कौन दिक्कत है? अब ठंडी में यहाँ कोई काम तो नहीं है, सब खेत पात का काम होइ नहीं गा है। अब महीना खान रह के तब जायो। लागत है जिज्जी, अब कुछ करे के पड़ी, नहीं इनका जाड़े में बनावे खवावत सब हालत खराब होइ जाई। बड़की जिज्जी नहीं है, उन्हों अपने नैहरे गई हैं, अब वो देखो कब आवे, हमार पंजन की तो मरनिन होइ जाई। सही बात कहो छोटका, चलो सब कोई तबीयत खराब होए के नाटक बनाइ लीन जाए, आप ही दोनों जनी मिलके बनइहैं खवइहैं। हाँ, सही कहो जिज्जी। अगले दिन। इनका देखो बुआ हुनका, ऐंठी बररी परी हैं। इनका यूं नहीं पता है सुबेरे सुबेरे कि हमरी नंदा आई हैं दुइ दुइ ठौरी, उनके दुइ दुइ लड़िका हैं, तो उनका चाय नाश्ता बनाए कुछ देबे कि ना देबे, या किधर ऐंठी परी या किधर बररी परी। का करी सासू अम्मा, मार हमार रात भर आज पेट ऐंठा पिरान है, पता नहीं का नुकसान करिस है। कढ़ी फुलौरी खाइ लेहन जो वा नुकसान कइ देहिस, कि साग खाइ लेहन चना मिर्च के साथे वो नुकसान कइ देहिस। हमका का जान परत है सासू अम्मा कि कढ़ी मइहाँ मिर्चा कुछ ज्यादा होइ गए रहा, यही वजह से नी नुकसान करिस है। वैसी सागो खाइ ले रहन नमक मिर्चा साथे, वही से आए। अरे दादा रे दादा, हमार पेट ऐंठत है, अब का करी, दवाई लई का करी, हमरी तो समझ में नहीं आवत, जान पर जान निकरा जाती है। अरे मैया रे, अरे मैया रे, बहुत पेट पिरात है, सब कढ़ी नुकसान कइ देस। ए मंझली, तुइ का होइ गा है? तुइ काहे हाथ गोड़ फैलाए परी है? का करी, मार रात भर हाथ पैर दर्द करिन, मूड़ दर्द करिस, लागत है बुखारो चढ़ी आवा है। पिंटुआ के पापा से कहे रहन दवाई लाओ, तो कहिन जब ड्यूटी से अइबे तो दवाई लेके अइबे। अरे दादा रे, दादा रे, अरे दादा रे, हमार तो पेटू पेटू खाए लेत है। का करी दादा रे, पेटू नहीं ठिकात है। सुबेरे दवाई खाएन तबहू नहीं ठिकात है, न जानी पेटे में कौन भूत बैकाल घुसी गा है। ठीक है पतोहिया, अतना पिरात है तो चुप्पे पड़ो जा, तनिक देर आराम कर लियो, दवाई खाए हो तो ठिकाइन जाई। हम चली कुछ देखी, नाश्ता पानी बनाए देई बिटियन खातिर। चली देखी, चले चंपा चमेली हुनसे कह देई, चले अपने लड़का बच्चन खातिर कुछ बनाए दियो तो खाए लिए, का लड़को बच्चा भूखे रहिहैं का? सासू अम्मा, जब खाना बन जाए तो तनुक हमरे हियाँ भेजवा देहो तो खा लेबे, तो हम टिकिया खा लेबे, या तो बुखार उतर जाए, नहीं तो फिर बीमारे परे रही। हाँ सासू अम्मा, हमरे खातिर भेजवा देहो, जब आराम हो जाए, थोड़ा टिकिया खाए हैं तो फिर हमहू खा लेब कौर भर। अच्छा ठीक है, अब चली कही चले बनावे तो पहले बनावे ना लिया तो फिर भेजवा देब। चलो ठीक है बुआ होरी, अब आराम करो, जाइत है हम। चली गई बूढ़ा। अब जिज्जी, यह तना नौटंकी कीन जाई 4, 6, 8 दिन, बस ई खुदे ऊबि के चली जइहैं सब, या तो बड़की जिज्जी अइहैं तो संभरिहैं सबका। बतलाते हैं सासू अम्मा से नी कि अब जाड़े भर रहि के तब जइबे, यूं नहीं दुइ एक दिन होइ जाए बस चली जाए अपने घर का, कोई नौकर लाग है इनका जाड़े भर बनावे खवावे। चलो अच्छा भवा जिज्जी, हम तुम पहुड़ा जाए, आराम करा जाए। अब सुबेरे खाए बर्तन परे हैं सब, अब संझा बनावे, सुबेरे बनावे खवावे। तब इनका पता चले कि जाड़े मइहाँ मइके में जाए के का नतीजा होत है। हाँ, सही बात है छोटका, बिना मतलब जाड़े में लइके खइहैं सुआए गई। अम्मा, ओ अम्मा, खाना बनेगा, हमका दियो, हमरे भूख लाग है। चुप्पे चुपाई मार के बैठो, यो हम बताए देते तुमसे, जब बन जाए तो देबे खाना, नहीं जाओ बाहर खेलो जाए। ई लड़िका के रे लागत सुबेरे सुबेरे पेटे में आग लाग जात है, भूखे भूख, भूखे भूख चिल्लाए लागत, वही सुबेरे लोटा भर चाय पीनी है। सोचे रहन कि जइबे मइके जाड़े मइहाँ, तो बढ़िया बैठ के खइबे जाए, बढ़िया सब तनका खाना बनाए बनाए भौजाई दिया है, तो खइब। तो एक जनी हुआँ मइके में बैठी है और दुइ जनिन के रही है तबीयत खराब होइ गई है, नाटक बनाए तबीयत खराब होइ के। अब का करी, अब बनाई खाई जाए दिन रही। अम्मा नहीं सुनी, अम्मा से कहित रहा कि लाओ खिचड़ी डार दी, तो कहिन खिचड़ी ना डारो, दाल चावल रोटी सब्जी बनाओ। बिटिया रे, खाना बनिगा कि नहीं बना भाई? अरे अम्मा, देख रही हो बना रहे हैं खाना, तब हो मार जल्दी कहे हो। दीदी कहती रहे कि लाओ खिचड़ी बनाए देई, छोटकाई भौजी का पेट पिरात रहे तो खिचड़ी खा लेती, ठिका जाता है पेटू। तो तुमका दाल चावल रोटी सब्जी चाहिए तो दाल चावल रोटी सब्जी बनी। तुम तो कहती हो बिटिया कि खिचड़ी खा लियो, हम कहाँ से खिचड़ी खा ले जब हमका नीकिन नहीं लागत है, तो हमार नहीं पेट ओट भरत है खिचड़ी मइहाँ। अरे तुम तो बिटिया जानती नहीं हो कि हम शुरुए से खिचड़ी नहीं खाई थी है, इस खिचड़ी से हम सख्त नफरत करी थी है, और तबहू तुम कहते हो खिचड़ी खा लियो। अरे कबहू कबहू अम्मा खा लिए चाही खिचड़ी, रोज ना खाए चाही, लेकिन कबहू जब बेरिया कुबेरिया हो तब तो खिचड़ी खा लिए चाही। अबे तुम सब कोई आई रहो, अगर अबे तुम्हारी भौजाई खिचड़ी बना खवा देती तुमका तो नीक लगते, तब तो सोचती हो कि बढ़िया से दाल चावल रोटी सब्जी कचौड़ी पकौड़ी सब मिले खाए तो नीक है। अब तुमका बनावे परि गवा है तो तुमका आफत परी है। नानी, नानी, खाना खाबे, देवा दियो हमका। चुपा रहा भैया, चुपा रहा, तोर महतारी बनावत है, अबे देवाई थे। सासू अम्मा, खाना बन गवा का? बन गवा हो तो दे दियो, तनो खा ले, तो दवाई खा ले हम दोनों जनी। हाँ, बनि गवा है, दाल चावल बनि गवा है, सब्जी बनि गई है, रोटी सेका खाए, रोटी सेक लेई तो फिर देई। काहे उठ उठ आई हो दोनों जनी? अबे बनि गा रहा है खाना, अबे नंदा तुम्हरी लेके आवते हुए देबे करती, दवाई खा लियो, आराम करो। हम कहेन सासू अम्मा पता नहीं कत्ती देर लागे, तो ला बता दे जाए कि यहाँ ने हमका दवाई खाए बहुत देर होइ जाई। मरे भूखन के रे जिज्जी, पेटे में यहाँ चूहा दौड़त है। अब का मन करत है कतनी जल्दी खाना मिल जाए तो खाए लेई। चली सासू अम्मा, हम कहेन ला बता दे, तो खाना दे दे तो खा ले, तो गोली खा ले, और तो फिर तनिक आराम करी। पता नहीं कौन बुखार हुआ ही तो हमका छोड़ता ही नहीं है। ठीक है सासू अम्मा, फिर हम अपने कमरा में जा रहे हैं, जब खाना बन जाए तो फिर पठवा देहो। ठीक है पतोहिया, जाओ अब तुम आराम करो जाए, बन जाए तो अइहैं लेके। अरे बिटिया, थोड़ा जल्दी जल्दी बना दियो रोटी तो दे दियो, खाना भी खा लिए, उनका दवाई समय होइगा है। ठीक है अम्मा, अब काहे हड़बड़ा रही हो, बनाए तो रहे हैं खाना, जब बना लेबे तो पठवा देब। ठीक है बिटिया। चलो छोटका, एक रील बनाए लीन जाए तब तक, जब तक खाना नहीं आ रहा है, इंस्टाग्राम पर डार दीन जाए, तिमा वायरल होइ जाए, वायरल। हाँ जेठानी, या बात तुम सही कहो, रील बना लीन जाए, बूढ़ा जाने न पइहैं। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हाँ, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा। तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। देखो अम्मा, हमका लगता रहा कि नौटंकी बनौती हुइहैं, लेकिन हम कहन चलो हो सका सही में होई, पेट पिरात होई इनका। बताओ, नौटंकी बना बनाए के हमसे बजन से खाना बनवा लीन, अपना बैठी हैं रीले बनाए रही हैं दोनों ठौरे रीला। हाँ बिटिया, बात तो तुम सही कहती हो, हम सोचबे नहीं के रहन कि भतार काटी इतना करिहैं हमरी बिटियन के आए पइहाँ। चलो छोटका, अब रील बनी गए है, जल्दी जल्दी ये इंस्टाग्राम पर डार दीन जाए और नाटक बना लीन जाए, नहीं तो अब्बे खाना लेहे अउतिन हुइहैं तो बूढ़ा कहिहैं कि ये जब भौजी हो रही हैं रील बनाए रही हैं। अम्मा आई है ना, आए गई हैं, आँखी फाड़ के देखो पीछे, भतार काटो नहीं कही, नौटंकी बनाए गई हैं, यहाँ रील बनौती हैं बैठी। अरे जीजी, वा देखो बुढ़िया आइ गए। अब तो भैंस गए पानी मइहाँ, अब तो सारा भंटाधार होइगा, पोल खुलि गए। अब आगे का होई छोटका, अब तो बुढ़िया मार डारी। रुक जाओ भतार काटो नहीं कहे, अतनी दूर से हमरी बिटिया आई ठंडी में यहाँ कि जैते घूम आई जाए तनी मइके से नी, और बताओ हियाँ नौटंकी बनाए हमरी बिटियन से खाना बनवाए डारेनी। अतना तुम दोनों ठोरिन के ऊपर हम विश्वास करेन, आ कि चलो हो सकत होए बीमारी आजारी आवत देर नहीं लागत है, सही होए, और बताओ तुम नौटंकी बनाए, अत्ता बड़ा धोखा देहो हमका। आज का हमार मोटकी पतोहिया होते तो ये दिन हमका देखे न पड़ते। और हमरी बिटिया बेचारी खाना बनाए सुबेरे सुबेरे, और तुम बैठी हियाँ रील बनौती हो। रुक जाओ, रुक जाओ, तुमका आज मुंगरिन मुंगरी न धोए देहेन तो हमार नाव प्रभावती नहीं है। भागो जीजी भागो, ने आज तो बुढ़िया मुंगरिन मुंगरिन आँखी फोड़ डारी। अरे मैया रे, आँखी फोड़ डारिस बुढ़िया मारी के मुंगरी। आँखी का फोड़ डारी? आँखी फोड़े वाला काम करे हो तो आँखी फोड़िहैं ना। हम पंचे आए रहन हियाँ मेहमानी करे, तो हमसे पंजन से खाना बनवा लिया, नौटंकी बनाए कहिया कि हमार पेट पिरात, पेट पिरात है। अब आँखी फूटी है तो अब कहते हमारे आँखी फोड़ डारे नहीं। अच्छा भवा, फूट गए आँखी तो ठीक है भवा, दोबारा तो ना ऐसे करिहो। हम तो कही थी अम्मा, एक मुंगरी यह सही और मार दियो। उठा लो बिटिया, उठा लो, जब अत्ता कहती हो, ले एक मुंगरी यह लगाते हम और मारिन देई। ले नानी, मारो, मारो मामी, उनका मारो मुंगरी ले। लो भैया लो, यो काम बहुत बढ़िया करी नतेवा हमार। अरे छोटका, दोसर मुंगरी परि गए तो लागल सचमा बुखार हुआ है गवा। बुआ और खूब नौटंकी बनौती रहो, हमारी बिटियन से काम करवाती रहो, अब आज तुम यहाँ बैठ कर रीला बनैती हो। अब सासू अम्मा माफ कर दियो, माफ कर दियो हमका, अब ऐसी गलती ना करबे कबहू। सासू अम्मा, हम ई सब काम करे खातिर नखरा बनाए रहन, अब ऐसी गलती कबो न करबे। माफी मांगती हो, माफी मिली तुमका? माफी ना मिली। माफी मिली तब जब हमरी बिटिया जाड़े भर बैठ खाना खवाई हो, तब मिली माफी। यही तुम्हारी गलती की सजा है। ठीक है सासू अम्मा। देखे भैया बहनी लोग, जब नंदा आ जाती हैं जाड़े में यहाँ तो भौजाई यह तना करती हैं। आपो सबके यहाँ यह तना होत होए तो कमेंट करके जरूर बताओ। अगर वीडियो आज की अच्छी लगी होए तो लाइक सब्सक्राइब जरूर करिएगा। धन्यवाद।